भैया, बहिनी, बाबू, राम राम। आप सबका ढिठवन के ढेर सारी शुभकामनाएं। भैया, हमरे यहाँ, हमरे भाषा में यहाँ यह त्योहार के यहाँ ढिठवन कहा जात है। आप यहाँ काउ कहा जात है, कमेंट कइके जरूर बतावा जाई। हे जीजी, चलो ही राम खेलावन में कर काट लिया जाए, इनके जबर गन्ना है। आ चुप रे, भतरा काटी है, जनते नहीं देवालन के कान होत है। केउ जाए कौन के यहाँ बताई दिए ना, तो राम खेलावन जानत है वही मचाना बैठ के केतना केतना गारी दियत है। हम तो कही था जिज्जी, हलो अपने गन्ना महिया और काट के दूसरे गन्ना में से लेके आओ जाए, जेकर गन्ना सबसे जबर हुए, उन्हीं के गन्ना के पूजा करा जाए। काहे से हमरे अम्मा, हमरे बूढ़ी कहत रही ना कि नवा नौसर करो या कोनो पूजा उजा करो तो जेकरे खेत के सबसे जबर हुए, उन्हीं खेत के लायक पूजा करो। करा तो वैसे ही जाई, काटा जाई राम खेलौने में कर। काहे से 84-32वा हुए कि बम्मू गन्ना हो, जवन मोट मोट लाल लाल कि देख लिया तो निगाह नाई काम करत। अच्छा चलो हे जीजी, चलो, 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 हलो फट से ती और चट से ती काट के लेके निकरो, देखो साँझ हुअन जात है। का रे ललकी, राम खेलावन बाबा देख रहिन बाटे हमरे सबका काटत गन्नमा? नाई जिज्जी, देख तो नाई पाइन है, तने तो है। जैसे वे खरखरा, अब उन्हें के पता ही नाई रहा जिज्जी कि हमरे सब उन्हें खेतवा में बाटी। वो गए बस पकड़ के गन्नवा जैसे हिलाइन, हमरे आगा वही हमार जिज्जी, तैसे हम तो देखेन, बस भगेन हम विष्णु बाबू गन्नवा महिया। आई जाओ जिज्जी, देखी लीन होइहैं, आज के दिन केहू नाई बोली। जानू सब है, जेकरे नाई है गन्ना ते नाई जा, दूसरे में कर काटी लावत बाटे। देखो बड़की तिउराइन उराइन लेके आए, कम से कम चार बोझ गन्ना बाटी पूरे गाँव में दू दू गन्ना। अरे नाई बहिनू, टकलवा बहुत खराब बाटे, बोली भी सियाही से पेट भर देई हो। कबो करे खेत में बेथुआ के नाई उखाड़त मारे डेर के 500 गारी दिए थऊ। आई जाओ जिज्जी, देख के हमार काव कैली, हमरे समझ में नाई आवत है। जौन कह पइहे तौन वो कैली, हमहू निपटे भरे खाई निपट लिए बे। अगर यहाँ कहूँ मिल गए ना, अब जादे जब बोली मैं, तो एक गैसवा लेके छपक दिया हम। अरे ये भतरा काटो, ऐसन कुल ना केहू चार ठो गन्ना करती कह दिया जाई बाबा, हमरे दूर रहा खेतवा हुआँ तरैनी, तब का करी, अभी मुड़वा ऊपर ले लिहन चार ठो। लेकिन जिज्जी, मनिया पितुआ एक दिन तोड़ के लेके गई रहे, इतना मीठ गन्ना रहे कि अब काव कही। चुही रहा ललका। अरे हमार जिज्जी जैसे तोहरे एकदम भियली चीनी डारा रहे। तब तू भूखी कैसे बाटी हो जब तू गन्नवा चुहि लिहे रहू? अरे हमार जिज्जी भुलाई गयन ना, भूल चूक माफ करत है भगवान जानियो, भुलाई गयन, ध्याने नहीं रही के गन्ना देखे तो जीव ललचाई गए, कह ला दुई पोढ़ चुही। हमार जिज्जी जैसे गुल्लवा किहन, राम दे दुई चार दाई नाई चुहन तैसे हमरे याद आई गए। बस हम गयन मने तुरंते कुल्ला उल्ला किहन, लेकिन अब जब पेटे में चला गए तब का करी, तो हमहू कहन ढेठवन महारानी माफ किहो, आओ अब की भूखी रहब हम छोड़ब नाई। तब जिज्जी यही मारा रही गयन। अच्छा हे ललका जिज्जी और बड़की जिज्जी, बतुआई लिया जाई बिहान, तनी लम्बा लम्बा परक फानो, आओ चल के भाई पूजा उजा करे के चौर और नाई पूरे है। कहो, ई तीन ठू गन्ना लाइव है, मनई अतना है, एक ठू कलुआ के चाही, एक ठू हम्मे चाही, एक ठू कहो दादी चुहि लिहे, ई तीन गन्ना में का होइ जाई? तू चुप रहबो कि बकर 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 खाली बोलबो? तीन गन्ना है, चला जा तो ले आओ तो दुई चार बोझ। मने लेके आन तो गाँव गढ़ी में नहीं देख रहा, कितना गन्ना लागी पूजा करे महिया। बड़की जिज्जी, बड़ा जना का जियरा खाही पीही में लाग रहत है। आदत बुरा है बहिनी, कौनो नवा नोहसर आई जात है या कौनो पूजा परिस्टॉल आई जाए, जैसे कौनो चीज छानो बनाओ तैसे दई देतू तनी दू ठू, दई देतू तनी। ई न सोचिहे कि इन्हने पूजा उजा होई जाए तब मांगे। लड़कनों से बेहतर है ये। जिंदगी भरे के रह गयो, ऐसे ना होते तो बाप महतारी हरदम तुम्हें बोलते बीतत ना मनी के सबका। अच्छा रहे दो, तब केहू ना देव चुहे उहे कहिया। हमें तो ऐसा लागत है ना, ये तीन ठो लाठी गाड़ दो, सिकहा लटकाई दो पर रसरी बांध के, हड़िया तो ऐसे लागत है। तो रहे दो, ऐसे सिकहा रही टांगा जाई। अरे बनवरिया, तकरा तनको बुद्धि नाई हवे, मने का बोले के चाही, का नाई बोले के चाही, तन बोले चला जात है। मने का बोले के चाही? आय? एको जनी बची हैं, जे 10-10 गुन गन्ना ना चुहि चुकी हुए? खाली तो ढिठवन, ढिठवन के खाली रह गए कि ढिठवन मनाई लियो। पहले रहा ढिठवन हो जात रहा, तब गन्ना चुहा जात रहा, नहीं तब तक गन्ना नाई चुहा जाए। लोग कहे, "उ गटई में घेंघा बाढ़ी, पहले चुहि लिया तो।" अब हो देखो, सब दबाए रहत हैं पहले वैसे। मारा भैया, हमारा सबका दिन रहत रहा, देखा भेली चीनी के नाई खात रहा। पूछ ले कि ना गन्ना तो नाई हुआ, अब कहता दादा, सब जान लो फैशन हो गए। हे अम्मा, ई बताओ, आज सपेलवा बजाई हाँ, आजे बजाई जाई। ओहो, तब तो अम्मा बहुत मजा आई। अम्मा, हमहू बोलाई लियो, हमहू चलब सपियला बजावे। लेकिन अम्मा, ई बताई, सपियला बजाए काहे जात है? तौने दलिद्दर घर से बहिरे भाग जाए। हो, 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 तब तो बड़के बप्पा आज भाग जइहैं घर से। भुचकारी नहीं धरे, तनिको बुद्धि नाहीं है तोरे। जैसे तू बाढ़त हौ ना, वैसे तू और बेकारे हुअन जात हौ। काहे रे सारे कलुआ, हम कौन दलिद्दर हई रे? हाँ, कौन दलिद्दर हई? बड़के बप्पा, ऐसा है ना, अब्बा तू कहूँ खाए के सुन लियो तो 3 दिन पहले से खाना नाहीं खाबो, और ओकरे बाद दुकानी बैठा रहत हो, देखा कर कि केहू हित व्यवहारी आई जात, चाय पानी पियाई देत तो ठीक रहा। के रे सारे, ये दलिद्रपन हुए कि होशियारी हुए? हाँ, आपन हम बचाइत है तो का दलिद्रपन कहत है? या एकादशी महारानी, धन पूत के बरकत दियो, तनी हमरे झिनकुआ बप्पा के सद्बुद्धि दियो। इनके दिमाग में पता नाहीं का निकाव रहत है, ये तो बिल्कुल गंभीर सोचते ही नाहीं है। वही लड़कन वाला बुद्धि, वही लड़कन वाला बुद्धि। एकादशी महारानी, धन पूत के बरकत दियो, जैसे आवत है उ पूरा वैसे आवो, और घरे रहा वैसे। एकादशी महारानी, हमरो पूजा स्वीकार करो। एकादशी महारानी की जय हो। कौने गन्ना धरा झिनकू बप्पा? जाए के ले आओ, दो दो फैकड़ा सबका दे दो, सब चुई। हे बड़की जिज्जी, हे बड़की जिज्जी, हे। अरे मोरे माई रे दादा, अरे राम। हे बड़की जिज्जी, हे बड़की जिज्जी, हे। का हुआ रे? हाँ, इतनी रतिया कवन ललकी? हे जिज्जी, चलबो नाहीं? का रे, केकरे में चले के, केकरे में? अरे जिज्जी, काव कहे तुहैं, तुहैं तो हमेशा उहै याद रहत है। अरे दलिद्दरवा भगावे नाहीं चले के है? अरे हाँ रे, हम जानी गोबरे का गोभिया काटे कहत है कि चलो काट लावा जाए है जुनिया, बड़ा बड़ा फुलान है। अरे जिज्जी, हमरो नजरिया रहा, लेकिन अबहीं गोभिया सींच दिहिन बाटे, गोड़ लागत है जानी, अबहीं ना चलो। अच्छा चलिए, आओ चला जाए। ईश्वर आवै दलिद्दर जाय, लई लई आवै धई धई जाय। ईश्वर आवै दलिद्दर जाय, लई लई आवै धई धई जाय। ईश्वर जाय दलिद्दर जाय, ईश्वर जाय दलिद्दर जाय, ईश्वर जाय दलिद्दर जाय। का रे दखिनहिया, भतरा काटी काव कहत है रे? अरे जिज्जी, गलती होइ गई, गलती होइ गई हमार जिज्जी, हम नाहीं जान पाएन, भुलाई गएन। औंघाई लाग रहा ना जिज्जी, तब ऐसे पीछे ताका का, काहे सबसे पीछे है, तो तनी डर लागत है हमार जिज्जी। ईश्वर आवै दलिद्दर जाय, रंगई आवै गोबरे जाय, गोबरे आवै रंगई जाय, रंगई आवै पाटू जाय। ई का हो ललका, ई का कहत है तू? नाहीं जानी जिज्जी, इतना लोग हमरे घरे आवा जावा करत है, तो वही कही तो हमार जिज्जी कि एक दूसरे को पकड़ न पावो, या वही आवे तो वही जाए, वही आवे तो वही जाए। जाओ भतरा काटो, जाओ भतरा काटो, तनिका बुद्धि विचार तोहरे है नाहीं। अच्छा, जैसे कही हम तैसे कहो। ईश्वर आवै दलिद्दर जाय, ईश्वर आवै दलिद्दर जाय, ईश्वर आवै दलिद्दर जाय। ईश्वर आवै दलिद्दर जाय, ईश्वर आवै दलिद्दर जाय, ईश्वर आवै दलिद्दर जाय। अच्छा, अब चला जाए घरे। अच्छा, अब चला जाए घरे। आय, दिमाग खराब है। आय, दिमाग खराब है। अब्बे ही लबेदवे से दुई लबेद्या धई दियब। अब्बे ही लबेदवे से दुई लबेद्या धई दियब। अरे तो अब्बे सही खींच दियब। अरे तो अब्बे सही खींच दियब। आय, ई काव कहत हो तोहरे सब? चुप रह कलुआ, बड़की जिज्जी कही ने कि जौन कहब उहे दोहराए के कहो। भौजी लोग हम ई कहेन ना कि कहो दोहराए दोहराए, जब कहेन ना तब कहेन ना। अब्बे ही सोटवे से सोटहरी दिया तोहरे दोनों जनी। अरे हमार जिज्जी, हमरा जानी नाई पायन। बहुत बढ़िया रहा, अब तो मार खाए जाती हूँ। हम्मे नाई बुलाए रहे, हम कहे रहन कि हम्मे बुलाए लिया। ई नहीं नाई बुलाए ने, दखिनहा, फखिनहा। हुक्का, हुआ, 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 हुआ। अरे बाप रे, ई का बोलत है वो दखिनहा? ई तो ना सियारे में बाटे, ना मनई में, कौन मेर बोलत है? How, how, how. अरे हमार जिज्जी, ई तो बैरिया पर के चुरैलिया हुआ जौन फुलवरिया में रहत रही। जिज्जी, हमरे बहुत डर लागत। कहे ना जिज्जी, फुलवारी के लंग ना चलो। कहे ना जिज्जी, फुलवारी के लंग ना चलो, देखा हुआ चुरैलिया हुआ है। चुप, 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 चुरैलिया जान ना पावे, चुप। ऐसे लौट लिया जाए दबे पाँव। बड़की अम्मा, हम नाहीं भाग पाइब, हमरे बहुत डर लागत है। देखत हो जिज्जी, देखत हो, कवन कवन भेसा धई के बोलती है। अरे हमार जिज्जी, फुलवरिया के राह चलब दुश्वार कई दिए थी जानियो। और जेका पकड़त ही हमार जिज्जी, तेका से पकड़ के खुराना चूस लिया थी। जाने सब मिमुहर के धई देती हमार जिज्जी, साल भर खवाई निकाल लिया थी। जानियो, फिर तक खटिए लदी जात है हमार जिज्जी। एतना भयानक पकड़त है, मुड़वा उड़वा उमियर पिराई, अखिया उखिया ऐसा धंसत जाई हमार जिज्जी। हाँ हो ललका, लौट लियो, लौट लियो, ये हाथे गोड़े लौट लियो।